अरे दीदी, अबहिन एको दिन भय नाई तोहार शादी भय और चेहरे पे इतना निखार, जीजा के देखते ही इतना निखार आइ गा बाटे, तो सोचो लगे रहबू, इतना प्यार करिहैं, तब कितना निखरी जाबू हमारे दीदी। चुप कर पगली, कुछ भी बोलत रहत ही। का चुप करी दीदी, हमें कुल मालूम बाटे, ई जीजा का प्यार हुआ प्यार, ई नाते तोहरे चेहरे पे इतना निखार आवत बाटे, है ना? जीजा का बहुत प्यार करेलू ना दीदी? पगलाई गे बाटिउ तू तो। हे दीदी, हमें तो बहुत खुशी होत बाटे कि ई नरक से तू निकल के ना बहुत अच्छे घर में जात बाटू, बहुत अच्छा तोहार ससुरार है, पैसा वाला है, पैसा वाला, बड़े घर में जात बाटू, दूधे के कुल्ला करबू, अब कुल तोहार दुख तकलीफ दूर होई गे दीदी। हाँ छोटकी, तो ई बात सही कहत बाटे, बहुत अच्छे परिवार में जात है। अब हम अपने सौतेली महतारी के ना अत्याचार नाई सहब, अब हम कभो नाई आइब यहाँ पे, कभो। कभो ना आयु दीदी यहाँ पे अपने सौतेली महतारी के लगे, कभो ना आयु। तुहें इतना मारत रही, इतना सतावत रही, का जनी कैसे, हमरे समझ में ना आवत बा, इतने अच्छे घर में रिश्ता कैसे कइ दिहीं दीदी, हैं? अरे छोटकी, नसीब नसीब के बात रहत है। हमार नसीब रहा इतने अच्छे घर में और इतने अच्छे लोग में जाए के, तो होई गए शादी। हमार मम्मी के कोनो उ नाई है। हाँ, सही कहत है, नसीब नसीब के बात होत है दीदी। चलो दीदी, अब अपने घरे जायो, हंसी खुशी से रहियो और यहाँ पे आवे का कभो भी सोचियो ना, ठीक है दीदी? कभो नाई, कभो नाई हम आइबे अब यहाँ पे। अरे होई गई तैयार कि नाई? अबहिन दादा 4 घंटा से सजत बाटियो, वहाँ सब अगोरत बाटे विदाई खरती, चला अब जल्दी से। मम्मी, तोहरे ऊपर ना हमें बहुत गुस्सा लागत बाटे, इतना खुशी दे दिहे बाटियो दीदी का कि फूले नहीं समाती, और इनके खुशी देख के ना हमें बहुत जलन होत बाटे। इतना अच्छे घर में शादी ब्याह करे के कौन जरूरी रहा इनका? अरे बिटिया, काहे परेशान होत बाटियो? हो ना परेशान, ई खुशी इनके ना जौन बाटे, बस 4 दिन का बाटे, 4 दिन का। हाँ, तो टेंशन ना लियाओ। अच्छा समधन, अब चलित है, जाने अनजाने में अगर कोनो गलती होई गा होई तो माफ किहो। कैसन बात करा जात बाटा समधी? कौन गलती? कौनो गलती वलती नाई है। अच्छा समधन, अब चलित है, आपके समधन देखिहैं ना अपने पतोहा के तो खुश होई जइहैं। वो जैसे सपना सजाए रही कि हमारी यह पतोह बनी, वही से शादी कई के हम अपने बेटवा के लेके जाइत है। ठीक है समधी जी, चला जाए, अब पहुँच के फोन वोन करा जाई। ठीक है समधन। बहुत बहुत धन्यवाद हमसे शादी करे के लिए, लेकिन तू टेंशन ना लियो, सारा पेपर हम तैयार कर दिए है, बिहान सुबेरे अच्छे से पढ़ के कॉन्ट्रैक्ट पे साइन कर दियो। Contract sign? कैसन साइन, कैसन कॉन्ट्रैक्ट? हमरे कुछ समझ में नहीं आवत है। अरे, कॉन्ट्रैक्ट पे तो साइन करे के पड़ी, ताकि आपका और हमें बाद में कोनो दिक्कत ना हुए। ई सब हम शादी के पहले ही करे वाला रहन, लेकिन तोहर मम्मी मना कर दी, पता नहीं काहे। लेकिन ठीक है ना, कोनो बात नहीं, तब नहीं तो अब सही। लेकिन आप चिंता ना करो, कल कॉन्ट्रैक्ट पे साइन हो जाए, बस ठीक 4 दिन के बाद इस शादी से आप हमेशा हमेशा के लिए आजाद हो जाबू। ठीक 4 दिन के बाद आप अपने घरे वापस जा सकत हो, हमेशा हमेशा के लिए। ई का कहा जात बाटा आप? हम हमेशा हमेशा के लिए अपने घरे काहे जाई? हम शादी कई के आए हैं, हम आपके धर्म पत्नी हुई पत्नी, ऐसे काहे कुल बोलत है? हाँ, लेकिन बस 4 दिन के लिए, और यह तो तय भय रहा, यही के लिए तो हम आपके मम्मी के इतना पैसा। एक मिनट, आपके मम्मी आपके कुछ बताई नहीं का? आपके कुछ ही कॉन्ट्रैक्ट के बारे में मालूम नहीं है का? आप ऐसे बोलत हो? कैसन कॉन्ट्रैक्ट? लागत है हमें कि तुम्हें कुछ मालूम नहीं है, तुम्हें पहले हमें सारी बात बतावे के पड़ी। वो का है ना, आपके जोन पिताजी रहिन, अब इस दुनिया में ना हिन, वह और हमार मम्मी बहुत अच्छा दोस्त रहिन। तब बचपन में ही हमार मम्मी और पापा आपके और हमार शादी तय कर दिए रहिन। तबे से हमार मम्मी कहत रही, अगर हमरे घर के पतोह बनी है तो वो तू ही बनबू और केहू नहीं बन सकत है। तो उनके पसंद के तू है, हमें तो बिल्कुल नहीं पसंद ही। एकरे लिए हम आपके मम्मी से ना समझौता किए रहन, समझौता कि 4 दिन के लिए बस खाली हमरे मम्मी के नजर में शादी कराई दियो, ओकरे बाद फिर हम आजाद कर देब आपके बिटिया के। इस शादी के लिए ना हम तोहरे मम्मी के 10 लाख रुपया दिए है। तोहार मम्मी तुरंत राजी हो गई और हमार तोहार शादी कराई दी 4 दिन के लिए। और 4 दिन के शादी काहे बाटे, उहो जान लियो। हमरे मम्मी के ना बहुत बड़ा बीमारी हो गया है, डॉक्टर उन्हें 3 से 4 दिन के ही मेहमान बोले है कि 3-4 दिन के ही मेहमान ही, यही नाते हम 4 दिन के ही शादी किए ही तू से। ई सब हमें पहले काहे नहीं बतायो? हम कितना सपना सजाई के आए रहन अपने ससुराल में, हमार सब सपना तूर दिया, तूर। देखो, ई हमार मजबूरी रहा, मजबूरी। ई हमरे मम्मी के आखिरी इच्छा रहा, तो हम पूरा करेन है अपने मम्मी का आखिरी इच्छा। 4 दिन के बाद तू आजाद हो जाबू, फिर अपन चाहे जहाँ शादी किहू, अपन जो सपना देखे हू ना, वहाँ पूरा कर लिहू जाई का। देखो मिस्टर, तोहरे और हमरे मम्मी के बीच में का समझौता भय, हमें कुछ नहीं मालूम है। हमें बस इतना मालूम है कि हमरे साथे धोखा भय है, ई धोखे में ही शादी भय है। तो हम 4 दिन के लिए नहीं, हम अबहिन के अबहिने ही घर छोड़ के जाइत है। हो वैसे भी समझौता के कागज पे अबहिन कौनो साइन नहीं भय बाटे, तो हम वैसे भी आजाद है। हम जाइत है हमेशा हमेशा के लिए ही घर छोड़ के, अबहिन के अबहिने। देखो, ऐसे नाहीं कह सकती हूँ, ऐसे नाहीं कह सकती हूँ। हमार मम्मी चार दिन का अगर जान पाई ना तो आज के आज ही मर जइहैं। ऐसा ना करो, हमरे मम्मी के लिए रुक जाओ, रुक जाओ। चाहो तो हमसे और पैसा ले लो, लेकिन अभी ना जाओ छोड़ के। चार दिन के बाद हम तुम्हें आजाद कर देब, आजाद। ओकरे बाद फिर चली जाओ, हम नाहीं रोकब। हम तो बहुत दुविधा में पड़ी गए। इनसे इतना प्यार करे लाग रहेन, इन्हें आपन पति देवता कुल माने लाग रहेन, और ये हमरे साथे इतना बड़ा धोखा कीन। अब हम काव करी, काव ना करी? इनके सबके अंदर इंसानियत नाई है, तो का हमरो नाई है? एक इंसानियत के नाते हम रुक जाइत है। कितनो भी रहीन तो हमरे पापा के दोस्त रही ना हुए, तो उनके हम देखभाल कर दीत है, उनके लिए हम रुक जाइत है चार दिन बस। ठीक है मिस्टर, रुक जाइत है हम, नहीं जाइत है आज। बहुत बहुत धन्यवाद। अम्मा, हे अम्मा, देखा तोहार पतोहिया आई गए, जेका तू चाहत रही ना कि ये हमार पतोहिया बने, वो नहीं हुए अम्मा। देखो एक बार अपने पतोहिया के। हे भौजी, एक बार अपना सासू अम्मा कह के बुलाओ, अबे अम्मा खुश होई जाई। बुलाओ भौजी, बुलाओ। सासू अम्मा, हे सासू अम्मा, गोड़ रखी था सासू अम्मा। अरे, अरे, पतोहिया, पतोहिया। हाँ, हाँ, अम्मा, पतोहिया, तोहार पतोहिया। अरे, हमार पतोहिया बच्चा, खुश रहा, सदा सुहागन रहा, यह बाती रहा, हमार कोख से भरी रहा। अम्मा, का खाबू, कुछ खाबू? ले आई अपने हाथे बनाई के। अम्मा हो, बोला ना, का खाबू? हे भौजी, अम्मा कुछ नहीं खाती, अम्मा कुछ खाए नहीं पौती। जूस पे अम्मा बाटी, जूस पे, वो नहीं सही से पी पावती अम्मा। ननद रानी, टेंशन ना लिया, हम आई गए हैं ना, सब कुछ ठीक हो जाई। अम्मो ठीक हो जाइए अम्मो। हाँ, रो ना ननद रानी, रो ना। एक काम करो ननद रानी, अम्मा के लगे ही बैठो, हम आउते हई। ई का हुआ भौजी, लेके आई हो? सूप बहिनी, सूप। अम्मा खरती सूप बनाए के लेके आई, जेमा कुल सब्जी बाटे एमा। हाँ, गाजर, बीट, वटाना, आलू, फुलावर, सब चीज, टमाटर, टमाटर, सब चीज एमा बाटे। जैसे अम्मा के ना बहुत अच्छा पड़ी सेहत के लिए। हाँ, अगर यह दिन में दुई बार खइहे पीहे ना तो बहुत फर्क पड़ी अम्मा के। कौनो फायदा नाई बाटे भौजी, अम्मा नाई खाई, नाई पी सब, अब थूक दी, उल्टी हो जाई वन्हाय। अरे बहिनी, एक बार खाए तो दियो, कुछ नहीं होई अम्मा का है। सासू अम्मा, हे सासू अम्मा, आ करो, आ करो सासू अम्मा, देखो कितना टेटी टेटी तुम्हें हम खाना खियाई थे, एक बार आ करो अम्मा। हाँ, घुट करो अम्मा, घुट करो, घुट। पी लो, कूचे ऊचे की जरूरत नहीं, वैसे घुट कई लिया। एक बार और आ करो, आ करो अम्मा, आ करो। आज तक जौन हमरे सब नाई कह पाएन, वो भौजी औते कह दिखाई। अरे दैया रे दैया, माता जी, अम्मा जौन पानी नाई सही से पी पावत रही, आज भौजी के हाथ से सूप पियत बाटी। ई खुशखबरी जाई त बप्पा और भैया से बताइब, भैया और बप्पा खुश होई जाइए कि अम्मा आज सूप पियत बाटी, सूप। अरे भैया, अपना कब से यहाँ पे खड़ा बाटे हो, हैं? अरे बहिनिया, हम कब से खड़ा है, ये कुल देखत हई, वह देखत हई कि अम्मा पानी नहीं पी पावत रही सही से, आज सूप पियत बाटी हमरे मलकिनिया के हाथ से। हाँ, देखो ना भैया, भौजी का है घर में कितना खुशियाँ आई गए। हाँ, हमें लागत बा सब कुछ ठीक हो जाई, अब अम्मो ठीक हो जाई, अम्मो को कुछ होई नहीं, हमें ऐसा लागत है। भौजी के हाथ में ना जादू है, जादू। अरे बहिनिया, ई कुल बहम हुआ, ऐसन कुछ नहीं हुई। हाँ, डॉक्टर जब अम्मा का जवाब दे दिया बाटे तो का भौजी का तोहरे सब कुछ ठीक हो जाई, अम्मा ठीक हो जाई, ऐसा नहीं हुआ था, ई कुल बहम हुआ। अरे भैया, चाहे जौन कहो, हमार दिला से गवाही इहे दिया तो बाटे कि अम्मा हमार ठीक हो जाई। हाँ, ई खुशखबरी हम जाई था बप्पा का सुनावे। हटा भैया, हटा रास्ते में से। बस चार दिन और सेवा कइ लियो, ओकरे बाद अम्मो हमार चली जइहैं और एनहू चली जइहैं। कैसन लागत बा अम्मा नहाई के? अच्छा लागत है? हाँ, हाँ दुलहिन, नीक लागत बाटे। नहवाओ, नहवाओ, तनी और पनिया डाल देता मुड़वा पे, मुड़वा जुड़ाई गा हमार दुलहिन। हाँ, नहवाई दे दुलहिन खूब रगड़ रगड़ के। ई कैसन अम्मा के नहुआवत बाटिन? अम्मा के केहू नहुआए नाई पावत रहा, उठाए के बैठाए नाई पावत रहा, और कैसन अम्मा बैठी ही और हमार मलकिनिया नहुआवत बाटी। ई तो बहुत ताजुब के बात बाटे। आज 6 महीना का दिन वराई गा भैया बाबू लोग, हमार अम्मा खटिया पर से उतरी नाई, हगनी मुतनी नहाना धोना कुल उनके ही खटिया पर हुआ था। आज 6 महीना में पहली बार ऐसन भा है कि अम्मा हमार अंगना में आई के बैठी ही और हमार मलकिन नहुआवत ही और अम्मा नहात ही, नाई तो कब्बो या नहाए नाई रही, वह गरम पानी से पूरा शरीर इनका पोछी जाता रहा। तब तब अम्मा हमार इतना परेशान रही कि हमरे घर का पतुआ केउ बनी तो उहे बनी, नाई तो केउ नाई बनी। हाँ, इतनी गुणवंती हैं ये। अम्मा बस, अब बस करो, ज्यादा ना नहाओ, नहीं तो तबीयत खराब हो जाई। आज के लिए इतना काफी बात है। आओ चलो, पोछ ओछ के कपड़ा पड़ा बदल दी, चला। हाँ दुलहिन, ले चला, ले चला दुलहिन, पोछ ओछ के कपड़ा पहनाई दे, चला। हाँ, अम्मा, रुका, पकड़ के ले चली था, रुका। ले अम्मा, तहार हेयर स्टाइल बदल दिहन, चोटी बांध दिहन, चोटी गाछी के। अच्छा लागत बा? हाँ दुलहिन, बहुत नीक लागत है। मुड़वा तो एकदम से हल्लुक लागत बाटे, हल्लुक एकदम। झार बांध दिहु, टीक दिहु, जुआ उआ हेर दिहु, बहुत हल्लुक लागत है। आ नहुआई धोआई दिहु ना, तो शरीरिया एकदम से हल्का लागत है। बहुत नीक लागत बाटे दुलहिन। ऐसा लगता ना है कि हम बीमार बीमार रहन, ऐसा लागत बा कि पहिले जैसे होइ गएन हम। अरे भौजी, ई के बैठा बाटे तोहरे लगा? ई के हुआ है? अरे ललका बिटिया, हमें नाहीं पहचानू? तोहार माई, तोहार माई होई बिटिया। हाँ, अम्मा, अम्मा, ते उठ के बैठी है? अरे बाप रे बाप, ये कैसे होई गए अम्मा? अरे बहिनी, अतना का चौंकत बाटू? अम्मा बीमार हई तो का ठीक नाहीं होइहैं? अम्मा ठीक होती, ठीक धीरे धीरे। अरे हमारी अम्मा, भगवान करे ऐसे तू धीरे धीरे ठीक होई जा। बहुत अच्छा लाग अम्मा तुम्हें देख के, उठ के बैठी है ना, बहुत अच्छा लागत बाटे, बहुत खुशी भा। अरे बिटिया, ई कुल हमरे पतोहे के मेहनत हुए। हमार पतोह हमार बहुत सेवा करत बाटी, बहुत करत ही। ई बात तो अम्मा सही कहत बाटे। ई कुल जौन हुअत बा ना, कुल भौजी के नाते हुअत बाटे, भौजी के नाते। आज 3 दिन होई गए भौजी का आए, का से का होई गए, घर में सब कुछ बदल गए अम्मा, बदल। अरे ललका बहिनी, अब अम्मा का आराम करे दियो, आराम करे दियो। कब से वो जागत हैं, तब तक हम जाई खाना वाना बना लाई अम्मा खाती, ओकरे बाद फिर बनाई के खियाई दिया। ठीक है भौजी। अम्मा हो, अब आराम करो, चलो। ठीक है दुलहिन। ये तो चमत्कार हो गया। मिस्टर राठौर, आपकी पत्नी तो एकदम चंगी हो गई हैं। उनका रिपोर्ट भी बहुत अच्छा आया है, पहले से बहुत बहुत बेहतर ही आया है। का बात करा जात है डॉक्टर साहब? एकरे मतलब हमरे मेहरारू का कोनो खतरा नाहीं बाटे? आप बोला गए रहा कि 4 दिन के मेहमान हईन, आप बोलत हो कि रिपोर्ट बहुत अच्छा आया है। ई कुल का बोला जात बा डॉक्टर साहब? वही तो मैं भी अचंभो हूँ कि ये सब कैसे हो गया। ये तो चमत्कार हो गया, चमत्कार। आपकी बीवी और आपकी माँ, ये तो 4 दिन की ही मेहमान थी, 4 से 5 दिन, इससे ज्यादा वो नहीं जीती। लेकिन ये तो चमत्कार हो गया। देखो, वो पानी भी नहीं पी पा रही थी सही से, अभी देखो कैसे खाना खा रही हैं। ये तो चमत्कार से कम नहीं है। अरे डॉक्टर साहब, ई कुल हमरे पतोहे के वजह से भा है। हमार पतोह, कौनो चमत्कार नाहीं, हमार पतोह के मेहनत हुए। हाँ, हमार पतोह दिन रात एकदम से लाग गई हमरे पीछे। हाँ, बहुत सेवा हमार पतोह की, बहुत सेवा। नहवाई, धवाई, खवाई, पियाई, सुताई, कुल चीज जैसे छोटा बच्चा सेवत ही ना, वैसे हमार पतोह सेवत ही। आज इन्हें 4 दिन भय आए, 4 दिन में देखो हम एकदम चंगी होई गए, चंगी। अच्छा, अच्छा, ये आपकी बहू हैं? हाँ डॉक्टर साहब, हमरे दोस्त के बिटिया हो, बिटिया। हाँ, इन्हीं से हम कहत रहन कि अपने बेटवा का बियाह कराइब, आ कराए ना। देखो, हमार पतोह जब से आई, तब से हमरे घर में सब कुछ अच्छा ही अच्छा हुअत बाटे। हम ठीक होई गए, मौत के मुंह से हमार पतोह हमें निकाल ली ही, निकाल। ये बात तो आप सही कह रही हैं, मौत के मुंह से आपको निकाल के लेके आई है आपकी बहू। हाँ, कोई बोल ही नहीं सकता था कि आप जिएंगी और आपका तबीयत कभी सुधार आएगा, लेकिन ये तो चमत्कार हो गया है। आपकी बहू बहुत ही लकी है आपके लिए। सही कहा गया डॉक्टर साहब, हमरे घर के लिए और हमरे परिवार के लिए हमार भौजी बहुत लकी हैं। हाँ, और दिन रात हमरे अम्मा का सेवा की हमार भौजी, नहवाइब, धवाइब, खवाइब, पियाइब, जौन हमरे सब आज तक कह नहीं पाए, वो हमार भौजी कह दिखाई। वाह, क्या बात है! आज के टाइम पे कहाँ ऐसी बहू मिलती हैं, लेकिन आप लोग बहुत नसीबदार हैं कि ऐसी पत्नी, ऐसी बहू आपके घर में आई है। सही कहा गे डॉक्टर साहब, हमरे सब बहुत नसीबदार है, जौन ऐसन पतोह पायन। अरे माँ जी, ई कुल का बोला जाता है? ऐसन कौनो बात ना है, ई तो हमार फर्ज है आपके सेवा करे के, तो हम करी थे। आ हमें अच्छा लागत है बूढ़ पुरनिया के सेवा पानी करे के, हमें बहुत अच्छा लागत है, बहुत हमें सुकून मिलत है। बहुत अच्छा सोच बाटे हमार दुलहिन, बहुत अच्छा सोच बाटे। तुम्हें हमार उमर लागी जाए, जुग जुग जियो, सदा सुहागन रहो, मांग कोख से भरी रहो। अच्छा तो डॉक्टर साहब, अब हमरे पत्नी का कौनो खतरा नाहीं बा ना? एकदम सब कुछ ठीक है ना? अब 2-4 दिन का मेहमान नाहीं ना? नहीं, नहीं, अभी डरने की कोई बात नहीं है। अब 2-4 दिन नहीं, अभी 2-4 साल, 10 साल आपकी पत्नी जिएंगी। लेकिन आपकी बहू अगर आपके पत्नी के साथ में रहेंगी ना, तो और भी बचा खुचा जो इनका बीमारी है, सब कुछ ठीक हो जाएगा। इन्हें मेरी भी जरूरत नहीं पड़ेगी, बस बहू साथ में चाहिए। अरे डॉक्टर साहब, अब पतोह बियाह के लइके आई तो कहाँ जइहैं? यहीं रहिहैं ना। तब कोई टेंशन की बात नहीं है। आपकी पत्नी को ना मेरी भी अभी जरूरत नहीं है, बस खाली बहू इनके साथ में रहे बस। अब हम कैसे बताई डॉक्टर साहब और अम्मा पापा के कि बस ये आज आखिरी दिन बाटे यह घर में इनके, आज चली जइहैं छोड़ के। सही बताई भैया बाबू लोग, तो हमार भी मन नाहीं अब कहत बाटे कि हम इन्हें भेज दिया, काहे कि अब हमहू मने मने इन्हें चाहे लाग है। अच्छा, तो अभी मैं चलता हूँ, कोई जरूरत रहेगी तो फोन करके बुला लेना, ओके? ठीक है डॉक्टर साहब। चला। तो अच्छा हम चलित है, 4 दिन होई गए, अब हम चलित है। हमसे अगर जाने अनजाने में कोनो गलती होई गए होई तो माफ किहो। मत जाओ ना, मत जाओ ना छोड़ के हमरे सबके। मत जाई? ऐसे कैसे मत जाई? आप में और हमरे मम्मी में समझौता भय बा ना कि बस 4 दिन के ही शादी बाट, ओकरे बाद आजाद कइ देबो हमें। तो आज 4 दिन होई गए, अब हम जाइत है, काहे रोकत हो? हमें मत रोको। भूल जाओ कि कोनो समझौता भय बाटे। हमहू भूल जाइत है कि तोहरे मम्मी के साथ में हम समझौता किए रहन। ऐसे कोनो कुछ भी नहीं, कॉन्ट्रैक्ट पे साइन वाइन होई, भुलाई जाओ। तोहरे आवे से हमरे घर में बहुत ही सब कुछ बदल गए। हमरे अम्मा के जिंदगी मिल गए, मौत के कुएं में से हमरे अम्मा के निकाल दियो। और सच बताई तो हमहू मने मन तुहें अब प्यार करे लागी है। हमार अम्मा तुहें बहुत मानत ही। अगर जान पइहें कि तू हमेशा के लिए ही घर छोड़ के चली गयो, तो वे मर जइहें, आज के आज मर जइहें। मान जाओ, ना जाओ, हमसे बहुत बड़ा गलती होई गए। हम तुहें आज तक जान नाहीं पाए रहन, लेकिन अब जानी गए तू कितनी अच्छी है। हम बहुत तुहें चाहे लाग है। सच में कि झूठ बोलत हो? सही में, तहार कसम। मत जाओ, मत जाओ छोड़ के। हमरे साथे फिर कोनो धोखा तो नहीं करत हो ना? कोनो धोखा नाहीं करित है। हम तो अपने गलती पे पछताइत है कि हम बहुत बड़ा गलती किए रहन। हमें माफ कर दो, हमरे ऊपर विश्वास रखो, विश्वास करो, हम कोनो धोखा नाहीं दीत है तुहें। आज के बाद कोनो धोखा नाहीं देब, तुहें बहुत खुश रखब। चलो ठीक है, तब हम आपका माफ किहन। वैसे भी हम मने मन आपका अपन पति और स्वामी मानी लिए रहन। अब आपका भी अपने गलती का एहसास होई के तो बहुत अच्छा भय जौन भय। अरे हमार मटकी मेहररुआ। अरे हमार पतरकू स्वामी।